अरे अम्मा हो, अरे बपई हो, बहुत दतवा पिरात है दादा, बहुत दतवा पिरात है। का करी बपई, का करी बपई रे बपई। आज तो लागत है हम बोलियो ना पाइब, एतना दतवा पिरात है। आज तो लागत है बहुत कम बोले के पड़ी ला, बहुत दाँत पिरात है। अरे, जरे जाए दतवा के दादा, सबेरे से कुछु नाहीं खाएन बपई, बहुत दतवा पिरात है। लागत है आज पूरा दिना कुछु ना खाए पाइब का। लाओ कि तो दलिये पी ली। ए मोटकी, मोटकिया रे, बस तो पूरा दिना खाही पिए के सूझत है का रे? जब देखो तब, जब देखो तब खाही के बात करी मोटकी पतोहिया हमार। का जनी कैसे हमरे करम में लिखि गए बपई। जब देखो जब काव पाई, काव खाई, काव पाई, काव खाई। का हो बूढ़ा, काव कहत हो मैं? का हम खाए खाए, काव तोहार खाई लिहन है? अब तू हमें बताई दियो तो, दाँत पिरात है कि नाहीं कि लाओ तनी पतोहिया पूछ ली, तब से मुँह बड़ाए गाले फाँस धरे बैठी है, का भय, का भय? अउते मान तू हमरे पिता को पे चढ़ाई दियो है। अब चढ़ि गए हमरे रीस 102 डिग्री तोरे बोले, और तू कहती हम खाई खाई करी थे। अरे जब हम पूरा दिना घरा के कमवा करब ही, तो काहे ना खाब? बिना खाए काम कर लेब? दाँत पिरात है भाई, दवाई कराए लियो, मूड़ी ना हमार चाटो, जाने कि नहीं? और भगल बनाए ना बैठी रहो, बहुत काम काज परा है। काल हुए सराद और चली जाओ बजारे और सर सामान लिहावा, तर तरकारी लिहावा और बनाए के और एक ठो बाभन खिया दियो। हम बनवारी जाब पिंडा पारे, बनवारी के लेके हम जाब, हाँ। समझो, सबेरे सबेरे सुबेरे 5 बजे वाली गड़िया में निकल जाब अयोध्या जी, वहीं पिंडा पारब हम, और तू यहाँ बनाए खवाए, बाभन खवाए दिहू, ठीक है? मने अयोध्या जी जाबे हो का? हमें तो लाग जानो कि चारों धाम यात्रा पे चली जाबू। हाँ, सब पितर पखवा सब जाते हैं, तुहू चली जाती बूढ़ा। काव कहियो मोटका? वनानेन, वनानेन जौन तू कहियो। चली जाब, एक दिन वह दिन आई कि चली जाब। अरे, चारों धाम का है, हमें सरगे नहीं पठौती तू? हमें सरगे पठाई दो, फिर तू बनवारी जाओ, हमार पिंडा हो, तोरे बुढ़ऊ पिंडा पारे आओ, चारों धाम जाए के जानियो। हमें चारों धाम ना पठो मोटका, तू हमें सरगे पठो, सरगे। तहार बस चले तो। माई नहीं कहे। उहा तो बूढ़ा चलत नाई। काव कहियो मोटका, काव कहियो? तनी फिर से कहा तो, जबनिया तहार राखी लगाए खींच लियब। काम धंधा ये के नाय, बैठ बैठ पंचायत करे कह दियो। ललका दखिना के बुला लियो कि तो कुछ कह लियो। अम्मा हो, ये अम्मा, पहले हम जाब आपन दाँत देखाई डॉक्टर का, ओकरे बाद में तहार सर सामान लाई भाई, जानी कि नहीं? हमार दाँत ना ठीक रही तो हम ना केहू बाभन का बनाए खवाए पाइब, ना कुछ कह पाइब। पहले हमें दाँत देखावे जाएगी, जानी कि नहीं? हाँ, पहले जाओ दाँत देखा दियो, ओकरे बाद में सर सामान ले लियो, समझियो? जाओ, जाओ, चली जाओ, तो देखाई दे दादा, नहीं ना खाए पी पेबू, तोहर आत्मा वहाँ हम ही सरापे, पेटवा तोहर खौलत होए, घोलरवा, ए हमार घोलरवा पतोहिया। हाँ अम्मा, भुखिया तो लागे है, पेटवा तो खौलते हैं। दाल पी ली है रहन दुई कटोरी। वह हम कही मोटकिया बिना खाए तो ना जी, चाहे दाँत पिराए, चाहे मूड़ पिराए। अच्छा जाओ हाली। जाइत है अम्मा, जाइत। डॉक्टर कहाँ चला गए, कहूँ नहीं दिखाई पड़त है। कि तो जाई अंदर, वहाँ देखी काव काव है क्लिनिक में। आही रे दादा, आही रे पपई, कुल केतरा सुन्नर है रे। जानो ये भर डॉक्टरवा बैठत है का, डॉक्टरवा कुर्सिया हुए, ये भर चार चार चक्का लाग है, लागत है गोल गोल घूमत ही। कौनो बहरवा बोला है, लागत है डॉक्टर बाबू आवत है का। लाओ हत्ते खड़ी हो जाई तो, कुर्सिया पर से उतर जाई तो। क्या हुआ है आंटी जी? डॉक्टर बाबू, बहुत दतवा पिरात है, कुछ खाई नहीं पौतन। पहली बात तो आंटी जी, मैं डॉक्टर हूँ, डायरेक्टर बाबू नहीं हूँ। आइए देखता हूँ। हाँ तो आंटी जी, मुँह खोलिए, मुंडी ऊपर कीजिए। जी डॉक्टर बाबू। अरे आंटी जी, गाना गाने के लिए नहीं बोला है, मुँह खोलने के लिए बोला है। अच्छा डॉक्टर जी, हमें नहीं आवत है कुछ, आपे बताओ, बहुत पिरात है बपई, बहुत पिरात है बपई, बहुत पिरात है। अच्छा ठीक है आंटी जी, ये सब छोड़िए, आप चलिए उधर लेट जाइए। हाँ डॉक्टर बाबू, हाँ। अरे आंटी जी, थोड़ा नीचे से सोइए। हाँ हाँ डॉक्टर, हाँ हाँ डॉक्टर, नीचे उतरी थे। अब ठीक है, ऐसे आधा हम ना घुसकाब। इलाज करे चाही, इलाज नहीं करते, हियाँ वल्लो, हुआँ बैठो, हुआँ बैठो, ई करो, वो करो, माई के चुआए डारे हैं। आंटी जी, आपका दाँत सड़ गया है, उखाड़ना पड़ेगा। आहे रे बपैया, आहे रे मोर दादा, दतवा उखाड़ देबो तो हम बूढ़ ना हो जाब? कैसे खाब चाट पकौड़ी? ए आंटी जी, मैं जान जून के तो नहीं बोल रहा हूँ ना, तुम्हारा दाँत उखाड़ना पड़ेगा, सड़ गया है। हे डॉक्टर, हम आपन दतवा न उखारब, चाहे तू फुरे बोलो, चाहे गलत बोलो, चाहे बहुत सही बोलो, हम आपन दांत ना उखार पाए, हम बूढ़ लागब। आंटी जी, आप खड़ी क्यों हो गई? आपका दांत पूरा सड़ गया, उखाड़ना पड़ेगा। ये डायरेक्टर भैया, हम भैया आपन दांत वात न उखरवाई, और हेने चला आओ, तनी हमें दवाई दे दियो। और मनई देखे हैं न, रुई में लोहवाही तेल लगाए के और दे दिए थे डॉक्टर लोग कि दांते में धइके दबाए लियो बहिनी, छिकाए जाबो। और मारो तो पिलास लेके पकड़ लेके खड़ा हुआ, दतवा उखाड़ लेबो। अरे, वो झोरा छाप डॉक्टर करते हैं, मेरा ये क्लिनिक है, क्लिनिक। हाई जा परे जाए तोरे क्लिनिक पर, भगवती माई उठाए ले जाए तार क्लिनिक को तो है। हम आपन दांत ना उखरवाइब, हम चले दिहन अपने घरे हम। अरे आंटी जी, पहले मेरी बात तो सुनिए। ए आंटी जी, तोहरे असर से बात सुनत होती ना, तबले कबले बिकाए जाती। पता नहीं कहाँ से पागल लोग आ जाते हैं दांत उखड़वाने। अरे राम, अरे राम, अरे मोरे बपई, अरे मोरी अम्मा। भागत भागत थक गई डॉक्टर बहिनी, पिलास लेके दतवा उखाड़ डारत। सुताली दादा, दादा। अरे जौने जौने मनई साच पाला परिये कि का बताई, अबहिन बूढ़ा के समनवो नाई लायन। काल ही जाब अब सामान लावे। बहिनी लोगे, आज तो गयन थकी। देखियो बहिनी लोगे, हमार दतवा उखाड़ के धर बरे, भाग लिहन, भाग गयन, नीक किहन ना।